अलियो बहिनी, जीव निश्चिंत होइ गया अब। बर बाजार कइ लाएन अस्थी ले, अब कौनो चिंता नाई है। बिटियो हमरे आवत ही अब, चाहे एक दिन अगड़ा हो, चाहे पिछड़ा हो, अब कौनो दिक्कत नाई रह जाई। सारा सामान लाके अगवे धइ लिहन। अच्छा बहिनी, सामानवा तो कुल देख लिहन, अब लाओ हाली हाली धरी, नाई तो मोटकी कहूँ आई जाई तो बवाल होइ जाई। अरे हमार अम्मा, ई कुल हम्मे खरती लाई हियो? हाँ मोटका, तुहिन के कमी परा है कुल। हाँ, तोहरे कुछ रही गए है सर सामान। काहे गुस्साए गई अम्मा? इतना सामान लाई तो केका खरती लाई जो हमरे कमी नाई परा है? अरे दादा, इतना सामान, जूरा, बक्कल, बाली, लाली, लिपस्टिक, नाखूनी, अरे दादा, अंगूठी देखो मियर मियर का है। अरे दादा, अरे ई बक्कलवा तो चार डिब्बा देखात है बपई। अरे वाह रे बूढ़ा, तू तो कहत रही हमरे कुछ खरीदही ढंग नाई है, गई तो कुल दुकनिये खरीद लायू। देख मोटकी, ढेर पचरा ना कर, पंचमी आवत है तोरे नाई देखात है? बिटिया हमरे आई हैं, नंद लोग आई हैं, उन्हें खरती ला हैं कि तोका खरती ला हैं? अच्छा बूढ़ा, तो हम कहे रहन चलो अम्मा एक दिन हमें सामान खरीदवाई दे, तब तो तोरे ढंगे नाई रही, तू अपने बिटिया खरती खरीदे ढंग होई गे तोरे। अरे तो इतना सामान दे जात है बिटिया का, जैसे दुकान लगावे का। हे मोटकी, ढेर ते अक्किल ना लगाओ, हमरे बिटिया के जौन पसंद होई जौन लियाई और जौन नाई मन कही जौन नाई लियाई। अरे अम्मा, इतना सामान ले आई दादा तुम। चलो ठीक कियो अम्मा, हमरहू पंचमी के मियर मियर पहिरा जाई। तक मोटकी जीव का अटकी रही, अब इहो आई गई, अटक गई जीव का। इन्हन के देखत भर लागत हम अपने बिटियो का कुछ नाई दे पाई। का कहत हियो अम्मा, ई सामानवा कुल अपने बिटिया खरती लाई हो? हाय रे दादा, इतना सामान दई जात है। काहे तोरन का मूड़ गहुरात है? खरीद के लाएन है हम, पैसा कौड़ी हम लगाएन है। ओ बड़की जिज्जी, अम्मा सही कहत ही। हाँ ललका, हमहू देख के खुश होइ गएन कि अम्मा हमन खातिर इतना सामान लाई, लेकिन एक सामान नाई आँखी लगावे दी है बूढ़ा। ए जिज्जी, अम्मा ये कुल खरीदे गए रही का आज? तब्बे तो सुबेरवे से कहत रही कि अम्मा कहाँ चली गई। अरे बूढ़ा, ये कुल बेसाहे गए रही आज। जेकरे कुछ खरीदे ढंगे नाई रहा, देखत ही दुकनिया लाके खरीद के धई दी। अरे तो का भा जिज्जी, दुकनिया खरीद के लाके अम्मा धई दी तो मियर मियर के पहिरे के तो मिली। अरे दखिनहा, जस पहिरबू मियर मियर के, वस दैवे जानी। ये काव जिज्जी, ये काव कहत ही? हम काव कही थे, बूढ़े से पूछ लियो। कहो अम्मा, ई जिज्जी काव कहत ही? हाँ, मोटकी सही कहत ही। हम अपने बिटिया खरती कुल लइके आए हैं, तोहन का फैशन बदले खरती नाई लाहन। वाह बूढ़ा, इतना कलाकार। बिटिया के शौक जानियो कि काव काव लागी, पतोहन का शौक नाई जान पायो। इन्हू सबका पहिरे ओढ़े के चाही, कुछ की नाई चाही, पंचमी नकचात है। सुनो बूढ़ा, जितने तू सामान लइके आयु, उतना रुपया हमरे सबका दे दियो, हमरो सब सामान खरीदे के जानित है। हाँ, सही कहत हो जिज्जी। दादा, हमरन का कौनो कदरे नाई है, दिन भर करत करत मरी जाओ। जनाई ते आवे बटुअर के कुल लइके चल दिए, दिन भर करत करत हमरे सब मरी जाई। अब एक्को काम करब नाई, आवे जो बनवारी को एक्को इज्जत बाकी नाई लगाई। नहु गए रे खरीदुआवे, नाई कहीं दुई चार सामान नहु खत्ती ले लियो। पैसा मांग लियो तो आग लाग रही, जर जाई, पैसा नाई रही। इतना इतना सामान खरीदे के पैसा हो गया रहा। का रे मोटकी, तब से तक का गोहार लगाए है? सुनत सुनत तब से हम कचारी गएन। लेटा रहन उठ के वही परा। बोले भर ना बनवारी, चुप्पे रहो एकदम। तोहरे ही जाती हुआ था कुल। हमरो सबका पैसा दियो, हमरो सब जाइथे सामान खरीद के लाई। माई तोहरे एक सामान दिए के राजी नाई है। इतना महंगा महंगा सामान मियर मियर के लइके आए हैं, एको सामान लायक नाई हमरे सब आई। आखिर त चिंता काहे करत है? जवन चाही तुहें तुहका मिल जाई पंचमी के बाद। बस बनवारी, अब चुप रहो। हम पंचमी के बदिया सामनवा का करब, जब पंचमी के ओढ़े पहिरे खाए। अच्छा ठीक है मोटकी, अम्मा से दवाई दी थे कुछ हम पंचमी पहिरे खातिर तुहें। अम्मा, मोटकी जौन मांगत हो तो उन्हें का दुई सामान दे देवा का तो। जाओ दहिजरू क पूत, दुई सामान मोटकी के दे देई, एक दुई सामान इन्हें दोनों मिलिन के दे देई, तो कौन सामानवा बची? हम अपने हिसाबे भर लाए हन। अरे अम्मा, इतना सामान हिसाबे भर है, दे तो थोड़ बहुत एनहनो दे दियो। देख बनवरिया, एमे में से तो हम एक्को छुए नाई दियब। मेहरी के अपने समझाए दे। ढेर तीन पाँच करबो तो चार छह ठू साड़ी लाहन, वो उठा के दे देब अपने बिटिया के। हमार कुछ कह नाई पैबो, वही घर दुआर हमरे हुए। अरे बूढ़ा, घरा दुआर वो तोहार हुआ, लेकिन दिन रात करत किया है? वही आग के जात ही, जेका खरती कुल लाग बसा के धरे ही। मोटकी, बिटियो के तो हमरे कुछ कहे ना तय। हे बूढ़ा, ठीक है, तो तोहरे बिटियो के हम कुछ नाई कहब। और यहाँ पंचमी है, तो तू बनायो खियायो। हमहू चली थे नैहरे। चलो हो ललका दखिनहा, चली सब नैहरे। हमरो सब पंचमी करे, यही बूढ़ा बनई है, खियई है। ठीक है, ठीक है, जाओ तीनों मिली, देखी तो हम नाई बनाए खिया पाई। हाँ बूढ़ा, तो ठीक है, हो जाई। अपने फैलहरे देबू लेबू जौन मन कही जौन। जाओ तोहरे, हमार जौन मन कही जौन दियब लियब। अबे हमार हाथ नाई पकड़ पइबो तोहरे सब।